बनाई लेहेस, खाए लेहेस, ठाट बाट लगाई के गइल नइहरे। अब बासन कुसन कुल छोड़ देहेस ऐसे। हमरे खातिर? हम उनकर नौकरानी हैला, बर्तन माजी? न माजब। आज अइहें छिनरा ना, वनही से मजवाई संझा के बर्तन। हमहू एकदम ओसे उबियाई गए हई। देखा, इहे फैलल, उहे फैलल बाटे। कपड़ौ धइ के गइल है, मारे फुहरिए बा। का होत रे, कैसन बरबरात है अकेले? बरबराई ने, और जो तोहर माई बाटी ने खे। अरे तनी सही से बोल। भैया लइके आए है, कहत रहा कि पड़री के लइके आई तो बड़ी सुघर बाटे, बड़ी काम करी। आइ के देख ला, उहे कपड़ा उतार के गइल बाटे, बर्तन छितराइ गइल है। ई ना, उ खाना जब बनाए के धइ के गया है, बर्तन नहीं माजे के ने, तो तकलीफ का होता है कि माज? एकर मतलब तू ओकर पक्ष लेत है, तब हमें लागत है कि कुछ गड़बड़ बा। अरे तो अब हाँ मारब ने, सही होइ जाबू। बस धमकियाई धमकियाई के तो हमें रखला, सही हो जाबे। कैसन पक्ष रे? अच्छा, ई बतावा, के करी तभी कुल छोड़ के गइली हो? अरे तो का भा करे में, गए हो तो गए हो, जाए दे। हाँ, गए हो तो गए हो, तो रोज ले लुगरी चल गुजरी, निकल देवले और ओकरे बाद जेठ होई के पक्ष करता भयो के। ई ना, तब ऐसे रहे तब। हाँ, रहे दा, संझा का आई माजी। का भा भौजी? का भा भौजी? तोहार मेहर। हाँ। बनाई लिहिन, खाए लिहिन, निकल दिहिन। कहाँ? गइल नइहरे। जब देखा तब नइहरवा भगी रहत। करे कौनो फंसी उसी त ना हो का? अब पता नहीं, तू जाना। अरे राम राम। चल हमें खाना दे, हमहू खाई और आज चली देखी ससुरारी का करत है नु। खाना नहीं ना तो हम और दे दही, निपुर जा खाई के। देखत है भैया, ये भौजी के देखत है। अरे गरमान है भाई, देखत है। तो चल भौजी, हम ठंडवा दी ना भैया, ठंडाई पावत हन। ये एकदम बौराए गए हन का? एक तो तोहर मेहर भागत परात बाटे, दूसरे हमें तू ठंडवावत है। का करी जौन हव, हाँ? अरे ले जा तो सही में नदिया में नहवा देता ठंडा। अरे एक हफ्ता हो गया के नहाए। ओहो, तबे तहे जौन लुक्का लत्ता लेके सबेरे कहाँ जाथिन, कहाँ? हम लोग नहातिन ना, बस लुग्गा लेके जइहें, बस बदल के चल देइहें। तो का तू जे देखे जाला का बाथरूम में हम बदल के आई था? हाँ? जैसे भतार वैसे देवर, कौनो लायक के ना है दुनो जन। अरे हम कइये दाएं देखे है, पानी भरा रहे ने। हाँ। बस पानी भर के रख ले, ले जाए साड़ी और बदल के निकर जाए। कहे पनियो बच के नहाउ ली है। ऐसन तो ही है वो। बहुत बचतदार पानी वाली है। बहुत सही कहा था, ठंडी में बचावे के चाहे, ठीक है? हाँ। सही बात तो भौजी, वैसे तो पानी से दोस्ती करे के नहीं चाहे, सरवा बहुत ठंडा लगत है। हाँ, तो अगर न नहाबू सही से न, तो हम सोआइब न अपने लगे, सोए न देब। हे मुँह फुकौनो नहीं त, अब तोरे लगे सुततई के बा? जा कोई सुतावा एकरे मेहरिया के। अरे! अब ये सही। देखा भौजी, जौन अंड बंड बोलत हऊ। हाँ। आई ले जा कपड़ा धोआ, उहे तोहार काम ही बा, ठीक है? आए त अपन धोए, हम न धोए धाउब ने। हाँ, त आए त चलो उनके खनवो देई, पनियो देई, बना के संझा के देबो करी, हम जात हई। अरे, कहाँ जात है? चलो, इनकर गोड़ दबावा जाए, और का? अब ये चाहत ही ने, इनकर गोड़ दबावा जाए हुआ है। हाँ, चाहता है, इला दबा दे, जा लोगन। गोड़ तो गोड़ भौजी, ऐसन धैक दबा देब ना कि सार या तो रहबे करे या तो खत्मे हुई जाए। अरे यार, कौनो काम का नाम है, ओकर गोड़ दबावा जात है। वह तो बा कहा चुप रहा। खाना देब ना, पानी देब ना, कुछ देब, एकर मतलब जो ना चली इनकर गोड़ तब रोज दबा दबा के तब उ बुजरो भगला ही रहा थे। ठीक है? सही बोली है ना? हाँ? सही बोली है एकदम। हम का जानी, देखे रहे का तैं? देखे ना रहे, वो दिनवा दिनवा के दबावत रहला गोड़वा। कौन जरूरी है पूरा समाज में बतावे के? देखे ना रहे तू गोड़ दबावत रहा। अरे तो देखे रहो तो कौनो जरूरी है पूरा गांव पूर बतावे के? हाँ? तो बताइब ने, जैसे तार मेहर करत ही वैसे बतइबे करब। ए भैया सुन ला, इनकर मेहरारू गोड़ दबावा लेन से। ए भैया, ई मेहरारू तोहरे बस का, तू इन्हें जानो संभारा, हम जाती देखी कुछ। ऐसा ना हो ना, बर्तन बाद में धोआए बे, चला आओ, पथरी धरे, खाना हम निकाला खाई, तब हाँ, चला, धोआए। चला, पतरिये में खियाई।